बताई भैया, गाहके वाहके ना आवते है, का बताई दी, यक्को समझ में नाई आवत है यार। हाल ढोले भाई। ठीक है भैया। अरे हियाँ का करत हो भाई? अरे यार, भैंस के गाहकी हेरित है यार, भैंस वैंस नाई जुगाड़ लागत कि केउ गाहकी मिल जाए, कहूँ गाहकी बताओ यार, कहूँ यार। गाहकी रहे, लेकिन काहे बेचत हो? अरे बेचित है, ऐसे कुछ मामला है यार, कुछ परेशानी है तब बेचे के बाजार था यार। अरे बतइबो? अरे अब का बताए, घर गृहस्थी वाली मामला है, ऐसे बेचे के पड़ता था, का करी यार, तो कहूँ जुगाड़ होगा बताओ, गाहकी वाहकी कहूँ यार। कितना मांगत हो? अरे जौन मिल जाए उ हिसाब से तो देवाई दो कहूँ से भैया। अरे अब हिसाब से बताओ, तब हिसाबे हम बात करी। देखो भैया, ये भैंस देख लियो सही से, वही हिसाब से हमें दाम लगवाई दियो तो बड़ी अच्छी बात रहे भैया। 14,000? हैं? अरे चाहे 14,000 को, चाहे जौन जौन लाग जाए दाम सही तो लगवाई दियो। भेजो गाहकी वाहकी। हाँ, हाँ, अपने लगे गाहकी, लेकिन दाम बताओ क्लियर। जो दाम क्लियर हो जाए भैया, गाहकी का आवे दियो, दाम क्लियर तो हो जाए। फोन मिलाई हिला के। हाँ, बात सही है भैया। भाई, फिर को तार बेचवाए दिया। हाँ, कुछ जुगाड़ उगाड़ कराओ कुछ यार, कौन है मेरे के यार। हाँ, नंबरवा लगाई, लगता है। अरे, केहू नंबर वही लगाई दियो। अरे, अब केहू लगे के लगाई दी? गाहकी वाहकी सके लगाओ। रात ही घंटी। हेलो। हाँ भैया। अरे व्यापारी चाचा, का हाल है? ठीक है बच्चा। हाँ, तो तनी एक ठो भैंस रही। हाँ। तो वह एक जने बेचत रहे, तो अगर चाही तो बताओ। ठीक है, चाही नहीं। तो हमरो सिस्टम समझत हो? हाँ, हाँ, सही। हाँ, तो हमार का होई, हम खुश उश करबो? हाँ, बहुत सही हो। हाँ। चलो ठीक है, तो आओ हियाँ, ई जौन खतौनवा ना है, दक्षिण ओरिया, तो हुआँ आओ। आओ, आओ, आओ भैया, ढोढ़े। आवत है? आवत है, इनसे हम जान तो काव कहन है। हाँ। कि फोन करिए, इतना करिए ना, हाँ। 4,000 और बढ़ा दी है। हाँ, तो वही हिसाब से बात कर लियो, का करे? हिसाब से बात कर लिया। अपन तोहार कमीशन कुछ अलग हो जाए, हमार तो मिलेंगे। वही बात है। हाँ, बात कर लियो फिर। तो अब तो हियाँ बगलिया खो, उन्हें ना जानते हो? अरे आवे दियो, अच्छा ठीक है, बैठा रहा जे। नमवा चैतू, चैतू का। हाँ, हाँ, चैतू जानित है, लेकिन तो आवे दियो तब तो ठीक है। अब बगैर आए कहाँ से काम चले? हाँ। आवे दियो। हाँ। अरे ई चैतुआ तो जन गौवा को है बगलिया वाला तो। हाँ। हाँ, तो अभी ना आए तो बुलाओ भैया उनका, जल्दी देर हुआ तो कैसे हम चले का कहूँ। वह है। हाँ भैया, हमार ठीक है, पर आवे तो दियो, पहले बात हो जाए। किशोरी भाई, हमरे अब्बा फोन किहिन रहा, एक ठो भैंस बिकात ही। तो हम आपसे कहन, चलो देख लीन जाए दोनों जने। चलो देख लिया जाए, का करेंगे? हाँ, चलो देख ली, ठीक ठाक हो तो ले ली। ले लिया जाए। यही भैंसिया होय? हाँ, ये है। अरे चच्चा, का हाल? ठीक है बच्चा, और? बढ़िया चच्चा, यह भैंसिया रही चच्चा। ये नहीं का? हाँ। आप देख लीन जाए। दाम दुकान जौन का तुम सीधा बताते, एक दाम बताते, 20,000 रुपये लेबे, दूध 6 लीटर है, बस। आप देख लीन जाए, वही हिसाब से आप दाम बताते। आपका उम्मीद कितना है? भैया, मोटा माटी अपन हिसाब लगा लो भैया, आप देख लीन जाए, एक महीना बाद, अभी तो फिलहाल ठाठ ही, एक महीना बाद गाभिन हुई, एक महीना बाद यही चैत खाए का है। हाँ, हाँ। तो आप देख लीन जाए आप लोग। शुद्धि है? अब शुद्धि तो हाथ लगा देख लीन जाए, या भैया का ये पहन कहा गया कि भाई कहूँ गाहकी बतावा जाए, कहूँ। चलिए, ठीक तो दिखा थी। थनवन देख लेन गिरा है, ठीक। नहीं, भैंसिया ठीक है, शुद्धि है। अभी है दूधवा, एक अंदाजे होबो। तो आप ले। 6 लीटर दूध है, नापा है, 6 के बजाय पाँचों उतर सकत है, सातों उतर सकत है, भैंस होबे करे, कब्बो खान, कब्बो खान के ऊपर सब है भैया। जब खान के दिन जे तब तो दूध दे आखिर यारू। ऐसा देख ले, सोहरा ओहरा देख ले, मर के जैसे कौनो मरकही लड़के उड़के जाए तो मारी ओरी तो ना? नहीं जा, क्यों ना मारी ओरी? नहीं, छोटवा लड़के हैं के दाहरे खेलत जानवर हो, उनका कौन विश्वास उनके भैया? वो तो बात सही है, लेकिन फिर कौनो जानवर ऐसा नहीं, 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 ऐसी बात नहीं, नहीं, ऐसी बात नहीं। जानवर हो भाई, जानवर मैं लगे साफ बताई, टाइम ना है। और खरीदे को खरीदो, नहीं जाओ। हाँ। अरे, अब इतना जबरदस्ती नाहीं है कि तू हमें बोलाए हो तो हम खरीद लिए तो। हाँ, तो देख लियो, अब आदमी अपन व्यवस्था बनाई। भाई को लेके आए नहीं कि एक दाम दुकान कर लिए, यहू देख सुन। जैसे भाई जाबे हैं गुजरात। अच्छा। अच्छा, और यही से बेची ये हमें बुलाइन, कहिन भैया बेचवाई दियो, तो बेचवाई दी था। अब अगर इन्हें आज ना बेचवाओ तो केउ दूसर लइ जाई, और इन्हें आज संझा या कल सुबह हम निकल जाए गुजरात। हाँ। नाहीं तो दमवा ठीक ठाक लगाओ तो। दमवा 20,000 से 1 रुपया कम ना होई या कदाल। हाँ, बस ठीक है। अब 20 के बाद कहबो पूछी दियो 500 रुपया, वो तो वो तो सब जगह सब जगह दिया था, ओकर कोनो बात ना, वो तो अपने ऊपर है, 10, 20, 50, 100, अभी 500। बताओ, ब्याह करे जाओ, मेहरारू छोड़े हो? नहीं, नहीं, लेके आवा जी। तब फिर? कौन मेर बात करो? भाई, दिया जाए, कुछ ना कुछ तो दिया जाता है। तब फिर सोच लियो। ठीक ठाक लगा लियो दमो। अब हम भैया बताए दें, आप लोग कितना लगा सकत हो, ये बता दो, हम बता, जितना हम लेगा, हम बता दें। एक दाम बता दो, ठीक है नहीं, अपन सोची है बेचारी है, कुछ बताए दियो भाई, नहीं अंदाज के आप बताए दियो, एक मारा लेके आए नहीं। 15,000 एक बोली भैया, दिए खुद दे दो, नहीं तो फिर 15,000 नहीं, अब देखो ये ना, बताओ, 15। छगड़ी खरीदा है। ये तुम्हें लमछोर भाई डकाती छगड़ी दाम लगाए हो। भैया, भर भैंसी, एक महीना भाई, तो भाई, जैसे मतलब अब तुम्हें बलान आपन समझ के। भैया, नहीं भैया। 8 बजे। तब तो यार, एक रेट ज्यादा मांगा। अरे, ये बुढ़िया हो गया। भैया, लियो, कोई लियो, जबरदस्ती ना। अब आप लोग के ऊपर है भैया, देख लियो। 15,000 एक आप दाम भैया, दुकान कर लियो। बस नहीं, 15 के ऊपर नहीं है। 15,000 माने दे जैसे चच्चा। कहा तो बरबयाना दे दिए। कितना मांगा था? 20,000। चलो ना इनके ना उनके, 19,900। चलो भाई, डन हो गया, चलो। चलो। 19,000 मांग। नहीं ज्यादा। भैया हमार खवाए चाहे तुम लेके जाओ, लड़के बच्चे दूध दूध खाइए यार। चलो ना तहार वाली ना उनके वाली, 16,000 ले लो, चलो, चलो। जैसे भैया सब बेदिया एक से शुरू होती। हाँ, नहीं, आठ से शुरू हुआ था, तू ना जानते हो। समझा करो बात के। उल्टा शुरू हुई, भैंसिया के गतिये कुछ अलग ही। तो चलो 17,000, अब इससे ज्यादा नहीं भैया, 19,600। ना, ना, चलो, चलो, 17 ज्यादा ना दे पाए। चलो, 17,000, चलो, खोलो। रुक जाओ, हम घोड़े भाई बतवा ली कुछ। बतवा लो, ये बताओ, इसे तुम्हें जाहू है, दे दियो। देख लियो, कुछ जुगाड़ लगाए, कह दो, कोई ना, निकल जाए तो ठीक है यार, बहिरा ही वो चोरी कह होगा, के रख पाए होगा यार, लात मार, निकल जाए, निकल जाए। जो ठीक है चच्चा, मान गए हैं, मना लिया है। कितने अब तय की है? हाँ, हाँ। ना, हमार ना तोहार 17 पे। तो ये का हम भैया, आज कौन दिन है? 17,000 एक दाम। 17 ना, ना, ये ना करो। आज शनिचर है। अरे, 500 पूछी ले लियो, 17.5 तोहार होई। चलो, ठीक है। पूछी दे। लेकिन तो आज है शनिचर, आज दे दो बयाना, आज ना दे भैंस, आज शनिचर है। आज ना ले आज। सोमवार का है? हाँ, सोमवार का ले जाओ भैंस, आज ना दे। अब सोमवार का हमारे यहाँ रही, वही काल चला जाइए। हम का वही देखिए सब वही। मतलब मन कहे आज हाग ले जाओ, हाँ। मन कहे काल हाग ले जाओ, लेकिन आज है शनिचर। ये खाए पिए में कैसा है? वो तो तोरे पर जस खाए, चाहे जोन दो सब खा चले खाए बिना टूट ही ना। जानत हो कि केला ज्यादा खा। अरे तो का भाव का उनके व्यवस्था है उनके सबके पास। अरे वो लाग है, पूरा बगियो लाग है केला। व्यवस्था हो जाए उनके सबका ही। केला एक से एक है, हाजीपुरिया, अरे वो पुरिया सब चाहे जौन के केला। भुसावल वाला खाए। सब है, सब है। और ये का हम सोमवार का आए, सोमवार का आए ले जाए। सोचो विचारो ना। यह वाला हुआ? मुँह ना मुँह दो, सही हमें बताओ, एक दाम चलो, चलो, दाम ले लो, बयाना दियो, बयाना दियो, बयाना दियो। चलो, ढोले मुँह ना मुँह दो, ले लो, बयाना लियो, बयाना लियो, जान लियो कि हाँ, घर में लड़के दू ठो हैं, दूध चलो, ठीक है भैया, कोनो बात नहीं है, तो रोजी रोटी खाइए यार, तो हाँ, वही रोजी रोटी। 100 रुपया दे दो, बयाना दे दो। भले मन से जाओ भैया गुजरात, ठीक है नहीं? चलो, ठीक। हमार तो हाथ तय, हाँ, और कहना दियो भैया, सोमवार ठीक, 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 ठीक। सोमवार का आई। जाए तो भैया। चलो, ठीक है, हाँ।